अरे यार, अम्मी हमरे कहत बिहनउर बनवाई, कहा चली बनाइन देई, आज बिहान, आज बिहान बहुत केहे यही, चली आज बनाइन देई। ये छाटत है, अब की दाएं हम छाट ले, मौके से बाची के काट दे मेरा भाई, आधा चाप दे, काट ले यहीं की। ए, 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 ए। का हुआ हो? ई का करते हो? मतलब हम कब से देखत है वही निहुर के, तेले पड़ा जाता, पूरा मेड़ काट के धाई देते हैं। ये में कितना तोहर धान देहन हो जाए तोहर? मेड़वा जैसे तोहरे वरी बाटे हमारे। तू कुछ ज्यादा ही बोलते हैं जौन है। ज्यादा ना बोलते ही, अब किन नहीं हम बताए भाई बिना आई यही तो का। तू मेड़ काटा बंद कर दे, ना मार दे तोहर गड़िया चुचुक छुहारा हो जाए। ये देखा गुंडा ही जिन करे। ए, अकेले गुंडा बता देते ही। जा बता ले। जौन उखाड़े को, जौन उखाड़े को उखाड़ ले। अरे उखवा प्रधान से। हाँ, हमें काट के लम्बा के जा पूरा काट डाला, पूरे प्रधान से ना उखवा दे बताया। हाँ, जा जौन उखाड़े को दिखाए। अब हम बुलवावत ही प्रधान के। ना के जने आइन जा। चला जात ही। ना है ससुर। यहाँ बुला लिया मैं प्रधान के। देख ले बन करे प्रधान के ना हो के। आवे। ये छिरियारी के अपने आप कहीं का सोचत है कि मेड़ काट देबे? हाँ? हमरे राज में मेड़ काट देता है, हाँ? बताओ। हाँ? अरे प्रधान, मेड़ ना काटो। हाँ? ना काट। मेड़ काटत रहा है। मेड़ काटत रहा है? हाँ। अरे भाई, तब तो हमारा सुनवाई है, हमहू आई है। अरे प्रधान, गजब होइ गयो, गजब होइ गयो प्रधान। अरे यार प्रधान, मेरे मनीषवा नाई है यार। हाँ, हाँ। मनीषवा यार, पूरा हमार पूरे मेड़वा खतम कर दे भैया प्रधान काट के। मोर प्रधान हमार मेड़वा बचाए ले। मेड़वा जान ले धज्जिए उड़ा दे। हाँ। प्रधान अब कहाँ काटा बा? उन खेतवा में काटे बाटे प्रधान। अरे घाम बाटे, हाँ। ये हम बोलवा दिए। घाम तो बहुत बा प्रधान। हाँ, तो बैठे ही बोलवा दिए। हाँ, बैठे। काहे परेशान हो? हाँ, बोलो, बोलो, बोलो। बोलो। कहाँ गए भाई खजरुआ? हाँ। यहाँ जो पहाटुआ बोला के लेके आओ तो। पहाटुआ के? हाँ। सुना तही तू मेड़ काटे है, प्रधान तोको बुलावत है। केकर? तो उनका किसनवा के। हाँ। हाँ। चला आवत है, कह दिया प्रधान से अपना। ठीक है। पता ना का प्रधान के लगे चला गए हैं, जौन उखाड़े कोई उखाड़ नहीं चलता ही, देखी का बुलाए हैं। हाँ, नाव देख ले। प्रधान नमस्कार। नमस्ते। कैसन बोला? आज प्रधान पूछे थी, मेड़ काहे काटे था? मेड़ काटे है। कहो क्या मेड़ काटे है? मेरा ये भाई काटे, इनकर गणियों काटे। देख लो प्रधान तो समन्वय कहता है, देख लो, मेड़ काटे है। कैसे काट दे? और का, मेड़ इनकरे में बा, खेत हमरे में बा। देख लो, देख लो, देख लो, देख लो प्रधान, तोरे सामने कहा तो मेड़ हमरे में बना, तब काहे मेड़ काटत है ले? काहे काटत? मेड़ हम ना काटे, हम अपन खेत काटे, मेड़ इनकरे में बा ना। प्रधान, अब भाई तू चला मेड़ देखा, दूध दूध पानी पानी हो गया। चला तू चला देख ले, हम अपने ओर काटे हो तब बोले जी। देखा, हम तो यही कहा, प्रधान है गाँव के, हाँ। कायदे से रहत जा, हाँ। समझ के। देखा प्रधान हर साल यही काटत है ना, अब की साल हम नहीं प्रधान, ई साल झूठ बोलता है। प्रधान इनका मेड़ में कितना पैदा हो चाहिए कि पेल के बोतलवा का घुस जाए इनके। चला मौजूदगी में ए देखा। प्रधान, एका जान ला। तोहरे मौजूदगी में देखत देखत पहले पूरा मेड़ साफ हो गया, खेत ना, में। अब की हम देखब ना, अब की हम प्रधान भाई। हाँ। इनका समझाए बा कि ना समझे बा? समझाए देता है, तू सब कायदे से रहत जा, झगड़ा ना, लड़ाई गोली चले, गोली चले, बता देता है। देख लो प्रधान, तोरे सामने का तो गोली सार चलाई। इनकरे कौन औकात गोली चलाओ? देख ला सारे के कबहूँ गोली देखे है आँखी से? नहीं, नहीं देखे है, ना देखबे करी। तब तो प्रधान तू ना देखा होगा गोली। हाँ, हम तो देखे ही। इनका संभाल का दे मेरे का भी। बारे पंचायती में गोली मारब इनका हम प्रधान, एका जान ले। देखा हमका पावर से दिखाया। तो इनका हम समझावत है, तोका पावर ना दिखावत है। हाँ। तोहरे बात मान के हम एका तू सब बंदूक रहा, हम तोहरे के, सुना, तोहरे के बंदूक घरे धई के ले कि ना यार? क्यों रे? बंदूक साहब, भाई, जब जहाँ जाए तो ले चले। बढ़िया में घूमता है। और का? प्रधान, इनका बता दे, समझाए का दिमाग मार के इनका कहीं खून एकदम छोहारा हो गया, छोहारा। नहीं जाए महाराज जी, अगर तोहरे दोनों जने ज्यादा चर्बी ना, हाँ। हमरे समझाए बगैर चलत जाब। आपन कायदे से रहत जा, सुनत है ना? हाँ, सुनत है। ना जा, एकदम पिला के मर जा, जा। एकरे आगे हम कुछ ना बोल। पिला के ना मारा प्रधान, इनका समझाए बा, मैं वो फलुआ के काट दे वही। हम जात ही। हाँ, तो समझाए देत ही हम दोनों जने की। जा तो भाई, हम देख ले। तोरे सामने का इनका बहुत पेरब हम, ना, समझा? जा, जा। जा तो भाई, देख ले। क्यों रे? जा तो भाई, देख